का रे भौजी? हाँ? ई बियाह का सोफा सेट एकदम बेच देती है। पगलान हा का, ई साइकिल के आ सोफा सेट ऐसे होत है? लोहा, टीना, प्लास्टिक हो, बेच के नमक ले लो, नमक। चाची, केउ है? केउ देखाते नहीं ना, चली आगे। फटी पुरान पैंप होए, प्लास्टिक होए, बेच के चिप्स, कुरकुरे, नमक ले ला। हे भैया, हियाँ आवा। का कहू भैया? हाँ। ऐसे तो बढ़िया हमका कबाड़िन कहे हो, तोका हम भैया देखात ही। तो का बा कई दिन भैया तो? का का लेहे बाटे? चिप्स है, कुरकुरे है, नमकीन है, चाहे नमक ले ले। पैसा के देबे? पैसा के दे देब, कबाड़ हो तोरे पास, कबाड़ लावा, उहीं के दे देब। कबाड़ तो ना बा, 2-4 रुपये रखे ही, कहा तो ले आई, दे दे 1 किलो नमक। 2-4 रुपये का भौजी कहा तो उ देखा होए घर में कबाड़ ना, कोठो ओठो देखा। ना, ये हमार घर साफ करावा गा है ना बे, प्लास्टर करावा गा तो बा ना कबाड़। का होई सब कबाड़वा फिर जो निकरा होई? तो गड़ाई में फेंक उठा। अरे दे दे चाहे कबाड़ हुआ, हम हेरत ही बतावत है। अब हइये ना बा का दी रहा है तो फिर जाके तो। चला ठीक है, चला जाब, अपन नंबरो दे दे, जैसे कबाड़ इकट्ठा हो जाए ना, हाँ। तो हमरे लगे फोन कर दू, हम आके ले लेवा करब। कहाँ एका तोड़ तो एक हाथ मारब ने। के है हो भैया तू? कबाड़ी यही। हैं? लागत तो ना है यार बैलगाड़ी। अबे बैलगाड़ी ना, कबाड़ी। अच्छा। हाँ। के है भौजी? ये हमार पति हैं। बियाहवा तहार सेट भवत, कैसे बतलात रहबू फोनवा, हमका दिन के ना सुनात तो। मैसेज पे बतलात रहे। बस उहे मैसेज। ए, खुल्लम खुल्ला बतलाया, का बा दोनों जने बतलाता है? अरे हम खुल्लम खुल्ले बतला दी, तोहका ना सुनात तो हम का करी? ए, के कहे ना सुनात, तू बात करता है? का नहीं है, तू शादी सेट कर लो, बियाह मान ले पंडित इनका बियाह करावत रहो, कहत हुए मंगलसूत्र पहनाओ दे तो दूसर कुछ पहनाए देत हुई हैं। इशारा समझत रहेन है ना। वैसे कहत रहे, ए, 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 ऐसे करत रहा हुई हैं। हाँ, ऐसे। का बा ई सब, ई सब का बा? बाजो बजावत है का? बाजा तू बजावा, हम का करे बजाऊ? का जनी का कहत हन इनका से, काहे के रोक लेत हू घरे दुआरे? नमक ले बिना रोके ही। का बेचता है? Known, known. ए भाई, फोन के जरूरती हुआ, दई दे। अबे फोन ना बेचत ही, नोन बेचत ही, चाट के पानी पीबे का तू? अरे यार, एस कहाँ नोन बेचत ही ना यार। भौजी, ऐसी हम ना बतला पाऊ, लाओ दे, उ नंबरो दे दे, तोरे पास कबाड़ इकट्ठा होत, हम लगे फोन कर दू, हम चलावा करब। ए, हमसी बतला, उनसी ना है। तोसी के चिल्लाए, हमरे इतना एनर्जी ना आया है। अरे यार, तोहका हमसे एलर्जी है? भौजी, इनका समझाओ तो मामूल खराब होता, काहे से तू इनके साथे रहत हो। तू शांत रहा, हम इनसे बतलात ही ना। हाँ? तू शांत रहा, इनसे हम बतलात ही ना, नमक खरीदे बा खरीद लेत ही हम। अच्छा, तो फिर बात ये कह लेना ठीक से, का निका भुसकी के भुसका करत हैं। तोका सुनात है ये नहीं? का? सुनात है ये ना तोका? के कहे ना सुना, तू बतावतिया। तो फिर शांत रहना, हम ले लेत ही। का रे भौजी? हाँ भैया। इनके साथ तहार जिंदगी ना बीत पाए। तराजू यह मत का ई यार, कवन ब्रांड का तराजू रखे या? अरे यार, हेमू लबे कहाँ ओका निकाल ले है? नमकवा चाहिए भौजी? लेवइये रे, पैसे के दे दे, कबाड़ ना बाटे। लाओ, पैसे दे दे, और का? हाँ, 1 किलो तौल दे फिर। तौल देते ही 1 किलो। जई समनो लेहे आई तो तौल उनसे बतला। एनसी हम ना बतला पाब, इनका साथे तू लिया जा, पैसा लेके आओ, हम दे दे, मऊ निकलब। का बा, का रेट लहाऊ? कहत बाट, कै रुपया में देबे? ले ले, 5 रुपये किलो। 5 रुपया में दइहे। 5 रुपया में नोन खरीदे जाती है तू? महंग बा। का? महंग बा। और का, 3 रुपया किलो नोन गांजा है। हमरे दुआरे कौनो समुद्र ना बहता, नमक घरे बनावत ही, बतावत है। 4 रुपये खरीदी थी, 5 रुपये बेची थी, 1 रुपये कमाब न त का खाबे? अरे यार, कहाँ हम जाबे, बात करता है यार तू। तोहका हम कतो जाए के ना कहत ही। का? तोहका हम जाए के ना कहत ही, तू ही रहा। अच्छा। तू भौजी जा, पैसो लाओ, नमकवा हम तो वदी कतो जाए नहीं त पगलवाए दइहैं। चला ठीक बा, जाते हैं। अबे हमका दूर तक जाए के है। कसो भाई? का बा? सब कुछ सही है यार, लेकिन ई कहाँ बांसुरी बांध ले यार? ई बांसुरी अटे? हैं? ई बांसुरी अटे? का बात करे यार, बांसुरी नवा, एक बिल यह बा, एक बिल यह बा, एक खिया बा, ऐसे बजाई जात है। अरे, ऐसी पकड़ तौला जात, रस्सी बांधा है हेमा। यार, लेकिन रस्सी तो बात करता है, लेकिन यार, हमरे हियाँ वाले में कटिया रहत। अरे, तो हमार दूसर गया यार, तू हियाँ जा पहले। का निका तुसे बोला था भाई? तू बहुत नीक बोला था ना, ओका जिन छुआ। ई का हुआ भाई? अरे, 1 किलो भाई धरा, बेल आटा है। का? बेल। अरे, बेल तो हमहू जानते हैं यार, ऐसी नोन तौल दे। धरबे ओका? ए, नोन जिन ले। का भा? हैं? का भा? आई बेले से नोन दई है। अरे, यह है 1 किलो भौजी, हुआ है। ले दे नहीं संजय, कह दो, अब दाली में नमक हइयो ना बा। का निका बरबरात जात है। तू हियाँ से चला जाते, ज्यादा सही रहे। का जनी का कहा था ये? काहे बटन तू जा। हाँ, हम चला जाई, चला डाँड़ी मारे की। डाँड़ी ना मारी, हम बताओ तो है। ऊपरो मुँह देखावे के है कि? बस करा भाई। ले ले भौजी, तू ही एक जगह हमका घाटे सही। तनी मना उतना ही रहाई दे, हाँ? ऐसे चार जने मिल जइहें, तब तो हमार कमाई होई गए। ए भैया, कहा तई यार, चिप्सिया कैसे देब्या? 5 रुपया का है। का? 5 रुपया का है। ए भाई, 2 रुपया के देत हो, चार ठो ले। 2 रुपया के ना मिले, बतावत है। हैं? 2 रुपया के ना मिले, बतावत है। हम अपने घरे से बेच के पूरा करब। अरे तो भाई, काहे चिल्लाता यार, जाते ना है। पैसवा दे। ले। चल दे भौजी, एक हफ्ता में अब कबाड़ इकट्ठा करे रहू। चला ठीक बा। हाँ। लोहा, टीना, कबाड़ हो, पुरान सामान हो, बेच के चिप्स, नमकीन, कुरकुरे लइ ल्या। रुका हो। हाँ। का बेचत है? अरे चिप्स बेचत है, कुरकुरे है, नमकीन है। यार रोज रोज गाँव में आ जात है यार, गदेला नंगवावत है। अरे तो यार का करी, हम आपन बिजनेस छोड़ दी? अरे तो डेली एक के गाँव तू चलाऊ गया? अरे जहाँ बिचाए वहीं, अब का करब, काहे ना आई बता दा, तू कमा खियउबे हमका? दुनिया में बहुत गाँव है, जाते ना हर गाँव बेचा, रोज रोज ही गाँव पहुँचे रहते हैं। तू बताओ तो ऐसन प्रधान होइ गया है जाना। दूध दे दे। कैसे देता? चिप्स कितने का हो, तोको पता नहीं ने? के वो है? नमक उमक चाहिए भौजी? हाँ, नमक लेके तो वह बड़वार ढोका होत देहा, छोटवार होत जिन देहा। अरे तो का हुआ, दलिया में डालबू त गले न का? अरे गले, लेकिन जब छोटवार चूर चार रहे, धोए पार गल जाए उही में। लावा दे देबे, ऐसे ना है, देख ले जो ना है यार। नमको ठीक देखाता है। हाँ। रह जा लावत। लावा जो ना कबाड़ उबाड़ लेहे आवा। अना ले। लावा धरा। और है? और है तो और के बगलिया है, बिना खोए चलते बिना ही लेते फिर। अरे तो हम इहे करब, जब हमका इहे करब का थी, और कहाँ घूमब कैसे? अरे तो एक हिस्सा ले लहा ना, दो हिस्सा हमका नमक दे दा, बाकी ले लहा तू ओका। ना हे, हेरब ना, हेर के लेहे आवा जोन होए। चला फिर हेर के धरे रहा, बाद में आया तो वहीं जोन है कह दे। अरे सेठ, सीधा यहीं पे अपने तरजुइया पूरा होता है, पूरे दा पूरे मन का सही न माइलो हो अपना। अरे बतावत ये मटिया उटिया ना ले, बतावत ये है एकदम। अरे तो का हो, तू ठोका ज्यादा चढ़ा था ऊपर। हाँ, तो ये ईंटवा पत्थरवा ऐसे ले लेब हम। अरे ईंटवा निकाल दे, ईंटवा ना आए तो का कहत है। बताओ ये तरजुइया सब ले होते हैं। ये बतावे, ये लोग नमक के दाई तौल दे नमकवा। दुई दाई देब, दुई दाई। एक जने आ रहे हैं, तीन दाई तौले रहे हैं। अरे पहले आवत रहा, अब महंगाई ये है नमक की। पहले न पता हो तो कम देबे ना करी। जिन देबे वो ले ले। अब पूरा ये हाथ लाई ले फिर। बतावत ये है। हलोर हलोर देहा बड़ा बड़ा। बड़ा बड़ा देत ही। कुछ लाए है बर्तन? होवे सब्जी बा। और धरा नमको कंजूसाई में धरा तहा तू। देख ले, बराबर है। दाढ़ी हम ना मारी कतो। तो देखा। औरो जौन हो पाइप वाइप है पुरान? पाइप वाइप पे ना फाटे, जब फाटे तो आया देबे। चला ठीक है। कहा तई? हाँ। दो चार ढोका नमको कम दे दे, वो चिप्सिया काट वजन कइ देही। चिप्सिया वजन करब तो एपे पूरा चढ़िए, बतावत यह चिप्सिया वजन कइ देब हम। अरे गदेला है काट हमके लई ले तनी के बग्गावे बिना। एक पैकेट दे देते ही भले कम कइ देते ही नमक। अरे तो इतना ज्यादा जिन कम कइ दे। बोला जिन, बतावत यह ज्यादा बस। चला दे चिप्सिया। हाँ ना ले। दे। का दी भौजी? हाँ? ई बियाहो का सोफा सेट एकदम बेच देती है। पगलान है का? ई साइकिल के आ सोफा सेट ऐसे होत है? ऐसे रहा, हम कहे एकर रहा दे ना। नाही लेहे जाए। चला ठीक है, हमका का लेहन जाए। नाही, एका वजन ना करे है ना? नाही। नाही, हम धई ले। एमू लावा, एकर लाई लेती ना, एकर दे देती, 10 रुपये दे देती। लावा दे। है ना, ले। कबाड़ इकट्ठा कहे रहो, फिर आऊ। चला ठीक। ठीक है। ओए भैया, ए, आय? ये कुरकुरे धरे रहे, का होई है? हम ना जानित भैया, हम तो अबहीं आवत ही अभी। हाँ यार, हियाँ तुहिन खड़ा है, का होई जे? हम तो अबहीं आए, खेत रखावत रहे यार, आप। हाँ यार, का होई कि गायब कर दी? कैसो सत्यम भाई, का हाल है? ठीक है, एकदम ठीक है सब। यार, ता पेटवा कैसे निकरा है? वो आज ज्यादा खाना खा ली रहे ना, फूल गया पेटवा यार। अरे यार, खाए के बादो इतना ना निकरे, पर हम देख। हाँ यार। कभी कई चुराए हैं? अब वो झूठ बोलता है अबे। पैसा ना रहन भैया खरीदे बिना, केउ देखातो ना रहन बिना, ले लीन ही। हाँ, तो पैसा ना तो कहूँ चुराए लेबे, तू बताओ तो यार। कबे चुराए रहे कतई? तू हियाँ आओ, चला तोका किसी चीज बताई। का बा? अब। कौन चीज है अभी बताओ? निहुरत बताई। काहे मारे बे? सारे के छह ठी चुर्री चोराए रहे, तीन ठी तू ले लेते, तीन ठी हम ले लेते, तो हुआँ जाके जनमावत हा कि पेटवा में काहे मोटान आया, तो मोटान कैसे आया? हमका का पता रहा चोराए हा तू। हाँ, चला बारो बनाई ले, अब चला हियाँ से निकला।